थरिया मा जेवन परोस्यो। अरे सोने के थरिया मा जेवन परोस्यो। अरे जेवन न जिया वही छपरवा चपचपाता है, काली बिंदी ना लेबई देवरवा ललचाता है, काली बिंदी ना लेबई देवरवा ललचाता है। देवरवा ललचाता है, देवरवा ललचाता है, काली बिंदी ना लेबई देवरवा ललचाता है, काली बिंदी ना लेबई देवरवा ललचाता है। अच्छा, ई बताओ ललका जिज्जी, बड़की जिज्जी चली गई, फोन नाई करत ही, का हमरे सबका याद नाई आवत होई वन्है? दखिनहा, ई बताओ, अगर याद आवत तो हमरे सबके लगे फोन न करती? हाँ, उहै तो हमहू सोचित है ललका जिज्जी कि बड़की जिज्जी गजब हमरे पयव का भुलाई गई। बताओ, उनके घर के सारा काम हम करित है, बड़े जने के खानो पानी बनाई के हमही देइत है, ओकरे बाद उनके दुआरा वारा बहार देई, उनके भैंस के चलाए खवाए दी, गोबर पाथ पाथ देखो भिटहुर लगाए दिहन बाटे, लेकिन बड़की जिज्जी अबहीं आवे के नाव नाई लेती। हमें तो बड़ी टेंशन है। तुहे टेंशन है ना दखिनहा, हमार तबीयत खराब होइ गई बिचवा में सोचत सोचत खाली हो। जबै बैठी सत्या तबै बड़की जिज्जी के सोची, जबै बैठी तबै बड़की जिज्जी के सोची, बस हमार तबीयत खराब होइ गए। बहिनी, टेंशनवा हमें बहुत है। हम सोचित है कि बड़की जिज्जी का जवाब काउ दियब, कवन जवाब दियब जो अइहैं तो। विश्वास नाई परी, बड़े जने 9 बजे, 10 बजे, 11 बजे, कान कहाँ से घूम के तब आवत है घरे, सोवत है। यानी वो खाना संझा कहियो नाई हमरे घरे खाथिन, सुबेरे कहियो खाए लेहैं तो खाए लेहैं, नाई तो नाई खइहैं। और बड़की जिज्जी जब पूछिहैं तब हमें झूठ बोले के पड़त है कि हाँ बड़की जिज्जी, बड़े जने तो दोनों टाइम हमरे हियाँ खात है खाना, और बड़े जने का जनी पुरबहा हियाँ खात है कि भगवान जाने, और पुरबहा हियाँ खाते होइहैं और केकरे हियाँ खइहैं। तो यह शायद बड़ी घनिष्ठता है और चाहत है कि बड़की जिज्जी ना आवे। नाई, नाई, सही बात है दखिनहा, सही बात है। देखो, बड़की जिज्जी रहई, बड़े जने चाहे जवन करें, झगड़ा लड़ाई दोनों जने में हुए, हमसे कौनो मतलब नाई है। लेकिन जब हमरे पयो का सौंप के गई है, तो भाई अगर वो गलत करिहैं, ठीक, तो बड़की जिज्जी बाद में जान पइहैं, तो यह कहिहैं कि इनके सबके सही रहा, ये सब करवावत रही, लेकिन नाही झूठ बोले रहो। हम तो कहते झूठ ना बोलो, बताई दियो। तभी बताओ ललका जिज्जी, काव बताए दीन जाए? अब बताए दीन जाए और बाद में सही निकल जाए, तो बड़की जिज्जी हमरे सबका कहिहैं कि हमरे मर्द का हलुआ लगावत रही। कुछो नाई दखिनहा, बीच का रास्ता निकारो, बताए दियो कि कहियो खात है, कहियो नाई खात है। लेकिन ललका जिज्जी काव कहे, जब तक मेहरारू घरे रहती है, तब तक आगे पीछे लाग रहिहैं, कहिहैं तू ही हमार सब कुछ हो, तोरे बिना हम जी नाई पाइब, तोरे नाई रहबो हम रह नाई पाइब। लेकिन जैसे मेहरारू कहूँ डोलती है घर से, तैसे ये मर्द ना बिना नाथी के बैल होई जात है। अरे सोचिहैं नाई, फोनवा अगर चार दाई आई जाई तो उठइहैं नाई, कहिहैं बहुत काम में बिजी ही रखो। का रे कलुआ, ते बड़ा चुपचाप खड़ा है, का बात है? मम्मी, हम सुनत इहै रहेन ना कि जब बड़की अम्मा रहा थी तो उनके आगे पीछे तोहरउ सब लल्लो चप्पो लगाए रहा थी, और जब नाई है तो पीठ पीछे ही डफली पीट रही हो। का रे दखिनहिया, काव खाए के का पैदा किहे रहा रे? अरे कवन कमी कई दिहे रहा कि जवन तोकरे खिलाफ है बोलत है? अरे ललका काकी, जब एक कथा सुने जात रही ना तो सोई जात रही, तो हम यही सुनत रहन, तो हम वहाँ सुने रहन कि अच्छा के साथ दो, बुरा के बुराई करो, तो वह हम करी थे। सुनियो ललका जिज्जी, सुनियो, हम सोई जात रहे ना, सुनत रहे कथा। जानियो नाई दखिनहा, अरे ये वीर अभिमन्यु होई गए रहे। ललका काकी, वीर अभिमन्यु जी से हम बढ़ के हई। अरे वो बचपन में ही हमरे इतना खुराफात नाई की न जितना हम करी थे। हाँ, ई बात तो सही कहत बाटे। तोकरे तना हम जिंदगी में नाई सोचिन नाई रहा, वही करे तो बतिये छोड़ दियो। अरे दखिनहा, किया हो बहिनी, कहाँ रहा थू? अरे हम्मे नाई पहचानियो हम्मे? दखिनहिया, आवाजिया एकदम बड़की जिज्जी जैसन मिलत जुलत है। बहिनी, केकरे हियाँ जाए के है तुहैं? का रे दखिनहिया, तोकरे मन में बेईमानी आइ गे का रे? चार दिन का हम तोका घर आपन सौंप दिहन, तो तोकरे मन में बेईमानी आइ गे? ई तो जैसे एकदम बड़की अम्मा। बहिनी, रस्ता भुलाइ गई है का? अरे भतरा काटिन, हम बड़की जिज्जी नाई हुई तोहन कुल के? अरे बड़की जिज्जी, तू हो? सकलिया से तो नाई पहचाने जिज्जी, लेकिन तोहरे गरिया से हम पहचान ही गए। लेकिन हमार जिज्जी, तहार जुरवा कहाँ चला गया, जौन जुरवा बांधे रही तू? अरे हमार जिज्जी, कुल बरवा अरवा एकदम कलर वलर बाटे, सेट कराई लिहू। ई कैसे हमार जिज्जी, साड़ी वाड़ी नाहीं पहिरे हू तू? इहै तो हम कहित है कि यहाँ का ब्यूटी पार्लर वाली केउ कई नाहीं पावत रही, कानपुर मा हम करवाएन है। लेकिन जिज्जी, का जरूरत रहा ई कुल करवावे के, दुनिया के पैसा खर्च किहू अबो? नाहीं जनतू ललका दखिनहा, झिनकू बप्पा बहुत बिगड़ा जात रहे, तब हम ई कुल करवाएन है कि अब जौन ये दूसरे के देखत है, अब घरही में बाटी, घरही में देखे, अपने मेहरारू देखे सुन्नर मुन्नर। लेकिन एक बात है जिज्जी, तू तो हमहू ले सुन्नर होई गई जिज्जी, तोहरे आगे तो हमार भाव डाउन होई गए। हे बड़की अम्मा हे, ऐसे ले जाके फुलगेनवा के बरवा अरवा चुरकिया उरकिया कुल ऐसे करवाई दियो। बताई जरा पूत का भगवती माई लइके चली जाए करेठवा। हमरे बारे में नहीं सोचत है कि महतारी के लाव कह दी करवाई दे बड़की दीदी, हो मेहरारू बारे में सोचत है। उमर हमार बीत गए आधा से ज्यादा मुड़े पोढ़े ओढ़े। लेकिन एक बात या हमार जिज्जी, बड़े जने तो तुहे पहचानी नहीं पइहैं। सही रे ललकी, हम बहुत ज्यादा सुंदर लागित है, हमें नहीं पहचान पइहैं। अरे हमार जिज्जी, काव बताई जिज्जी, माई किरिया खाए कहते इतना सुंदर लागत हो ना कि जैसे पूरा स्वर्ग से अप्सरा उतरी हुए। अच्छा हे दखिनहा ललका, बतायो ना कि हम आई गएन है, बतायो कि कोनो रिश्तेदारी मा कर केउ आई गा है, और लाओ हम एनहीं पे लाइन मारी, देखी का ये सोचत है। अरे आ बड़की जिज्जी, तू जैसे तनिक भर लाइन उन्हें देबो ना, तैसे वे दरी चदरा बिछाए के बिछ जइहैं, काहे ते उनका आदतिये ऐसे है। बस, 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 गूल दियन है हम। जिज्जी, कौनो फायदा नाई है, कौनो फायदा नाई है हमार जिज्जी। एक ठो छोला हटी जात हुए ना, तो बड़े जने चार दाई का देखिहैं। तू जवन मौका चाहो तौने मौके पर नहीं गूल दियो, जहिया चाहो तहिया गूल दियो। हाँ, उन्हें गूले के लिए कौनो इतना बड़ा रिस्क नाई उठावे का है। नाई रे दखिनहिया, एमा दुई फायदा है। अब हम कई के देख ली, एक तो उनके चरित्र हम देख ली, अब जान जाब कैसन है वह, और दूसर हमहू तो जान लेब कि हम कितनी सुंदर है। बात तो सही है बड़की अम्मा, बहुत बढ़िया कहा तू। ठीक है, लेकिन का करी, हमरे पेटवा में कौन चीज पचत नाई है। कहूँ बड़के बप्पा मिल गए तो हम बताई देब 10-5 रुपए के लालच। ए दहिजरक पूत तोहार बाती मतियाती कड़ करत है, एका कौनो बात मिल जाए बस। अरे ललका, ई के होए हो कि तो गउँवा में तुहीं सुन्नर रही कि तो ये और के आई गए? अरे बड़े जने, ऐसन है ना कि इनका शूटिंग है हमरे गउँवा में हियाँ, तो 4 दिन के लिए आ है और शूटिंग वूटिंग करके तब जइहैं। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया, अपने गाँव शूटिंग। अरे लगतो ये हीरोइन है, ते रहिहैं कहाँ? जैसे हीरोइन उनके रहे के बढ़िया व्यवस्था होए के चाही। तोहरे यहाँ लड़के चिए पिए करिहैं तो कहाँ टिकइबो, इन्हें सुकून के जगह चाही ना। हाँ बड़े जने, उहै तो हमहू दखिनहा सोचत रहन कि कहाँ इन्हें टिकावा जाए। अब होए चाहे जौन, यही पर हमें भगवान के ऊपर आस्था और हो जात है। भगवान जौन करत है कसम से बहुत बढ़िया करत है। देखो ये मौके पर यह मोटकी चली गए, है नाई, कतना बढ़िया होइ गए, सारी सुख सुविधा उपलब्ध है। ना हुआ तो चले हमरे ही यहाँ रहे ना, जय दिन रहे के मन हुआ भाई। नाही बड़े जने, हमें तो डर है, कहूँ बड़की जीजी जान गई तो का हुई? जान गई, वो मोट बुद्धि पूरी भैंस बुद्धि है ओकरे, उ का जान ली? आय, अतना दिन से देखा तो कैसे कैसे बतवाई तो जान पावत थी। अपने फोन वाला को उठा के दिया थी, लियो अच्छा, क्यों फोन आया तोहरे, तो अपने बतवाई थे, नौवा बदले रही थे खाली, रिनियम की आई, कुछ नहीं जान पावती। दूसर बात, कोनो गलत हमनी ऐसे लेके जाई थे भाई। अरे रहिहैं तो जान लो, अच्छा है ना, अकेले रही थे यार, और बौड़ी आई थे, क्यों मुँह के बड़ार हो जाए तो 4 दिन घर ही रहबे। तब सखी ऐसन है ना, जाओ या नहीं हियाँ रहो। नाई सखी, ई आदमी बहुत चालू लागत है, एकरे में कमीनापन टपक रहा है। ये कब आई, ये कब आई? ये तो मोटकी हुए हमरे, ये भाई गलत बात है, ये गलत बात है, भेष बदल के आओ और हमें भटकाओ, ये गलत बात है, तो इसका प्लानिंग हुए। नहीं, नहीं, चलो घरे, चलो घरे, तब तुहार वही लागे हम बताई थे, तू बहुत चरचराई गयो, तोहार जवानी उछाल मारत है, चलो घरे, चलो। हे, कलवा सर, चुप सर, चुप। तोरे यही करत ही और। नहीं, नहीं, देखो बड़की अम्मा, तुहे कहा थे बैल बुद्धि। नहीं, नहीं, बैल बुद्धि नहीं, ये हमें भैंस बुद्धि कहिन है। अब देखो बड़की अम्मा, हम कैसे कह सकी थे, हम तो तोहार सम्मान करी थे ना, हमार महतारी हो तू। यही से कहत रहन ललका दखिनहा कि जैसे ये हम्मे चरखा पढ़ावत रहे ना, ऐसे तोहरे पयों के चरखा पढ़ावत रहिन होइहैं। महीना भरे में ना दसों दिन खाना घरे नहीं खाइन होइहैं और न टीएम से आए सोइन होइहैं। हमें सब पता रहा। ठीक है, लेकिन फिर भी हम कही कि अच्छा चलो कौनो बात नहीं, कौनो बात नहीं। देखो, देखी नहीं कि इनके लार टपकइ लाग। अरे, अरे झिनकू मम्मी, ऐसा है ना, अब तू ई सोचो कि तू कितना सुंदर लागत ही हमें कि हम अपने आप का नाई रोक पाए। तू इहो तो सोचो ना, कितना सुंदर लागत ही मुन्ना रे, हो, हमार गुड्डी। चोचलेबाजी बंद कइ लो, चोचलेबाजी बंद कइ लो, तोहार कौनो चोचलेबाजी हम सुना नहीं चाहित है। नहीं, नहीं, राम दे, हमार कौनो गलती नाई है। तू इतना खूबसूरत, बिल्कुल परी अस उतर के आई, सफेद सफेद, हम कहा कहाँ ये आसमान के परी आई गए। काव कही, तुम्हें इतना नाई सुन्नर मुन्नर बन के आवे के चाहिए ना, चाहे जेकर ईमान खराब हो जाई। चलो ठीक है झिनकू बप्पा, हमार तारीफ करत हो ना तो कौनो बात ही नाई है, हमार पैसा बहुत सही जगह ही लाग है। लेकिन एक बात ही है, अब कहूँ तहार हम ही कौनो मेहरारू के साथे चक्कर नाई सुना चाही, ठीक? चलो हंसी खुशी रहा जाई। इहे हुए भैया, काव कहे, जौन कहत रहे उनके चक्कर में आई गई है तो आई गई है। कुकुर के पूछ भला सोझ हो सकत है?